भिखारी। ए बे, ओ, उठबा यार। का सौरभी, तोहरे इंतजार करते हैं यार कि आज चली कहूँ घूमे। अरे भाई, आज हमारे में सुनते यार। यार सारे। चला यार, चला घूम के आई। ले। किसन नहीं खाए यार, वो कहते हैं बताई। ले बे, तनी मन फ्रेश हो जाए। खाए नहीं आज, बेइज्जती खाओ। अरे तनी हो लिया। ज्यादा हो गया यार। मजा आवत है? ठंडा है खान पान ना? चलो। ए, गाँव वाले, मेरा भैया आ गया दुकान पे। ए! ई सब यार ना पिया करा सिगरेट उगरेट यार। जिंदगी में इतना दर्द है ना रवि। हाँ। यही सब तो मिटावत, ले तू पिया। नहीं यार। पिया कहते हैं ना? ये अच्छी चीज ना है यार। बहुत अच्छी चीज है। नहीं यार। दोस्ती कसम यार। यार दोस्ती कसम वसम दे के यार पिया देता है, पर यार ना पिया करा यार। पिया यार। कैसे करी? ऐसे लगाओ। हाँ, जियो मेरे शेर। अरे यार, खांसी आवत है। ऐसे भी, ऐसे। हाँ बे, तू तो ऊपर से तो उड़ा दे से। P, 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 P. अबे, कैसे ऊपर उड़ी? ऐसे। नंबर के, लो, लो, लो। जा फिर रवि भाई घरे, हैं? चलता ना है तू, पानी वानी पी लिया? ना यार। क्या बात? चलते घरे, हाँ? तू चला। अरे चला यार। अरे बाद में चल यार। अरे यार, दोस्ती कसम यार, भैया जैसे हमारा घर तो तोहार घर यार। अरे यार, तू दोस्ती कसम दे के ना, सारे नहीं चला यार। चल। बप्पा है मेरे। हैं? बप्पा, बप्पा। अच्छा, अच्छा। नमस्ते चाचा। भैया, भैया, नमस्ते। कहो, ये क्या है? दोस्त हैं हमारे। दोस्त है चाचा, बहुत तगड़ा वाला मित्र है हमारे। बढ़िया दोस्त हैं। हाँ। हाँ। चलो बैठा, फिर पानी वानी पिया। अब यार। बैठा। ए बच्ची, पानी लावा तो। बैठा, काहे तनी क्या गुस्सा दे दिया है? हाँ, हाँ। नहीं बापा, हमारे बहुत चिल्लाए यार। दे देते। काहे इतना हलबुलानी है? का नाम है तोहार? सपना। बहुत प्यारा नाम है तोहार। ओ रवि बा। चाचा, में बैठे। भैया, तोहार घरा कहाँ है? बजरिया में है काका। भैया, पानी पी ले, हाँ? हाँ, हाँ, काका। जा, घरे चला जा। अरे, कहाँ रवि? रवि कहाँ खेते? कहे तो घर में भूसा पानी। खेते कहाँ, जा घरे, बढ़िया तो आ जा। कहीं गोहरा ली? जा गोहरा ले खेते में। चलो ठीक है, यहीं बता दे गए आए। हाँ, ठीक है, जा। रवि भाई, आओ। हाँ पप्पा। ई के आया आवा रहन? दोस्त है हमारे। आज के बाद दोस्त यार हियाँ आवे के नहीं चाहिए दुआरे। अरे जेका लइके आओ तो मूडे खराब हो सबका देखे पार। जौन बता दिए कि वो आए ना अब। ए ठीक है भाई, चलते रहे पप्पा। सपना, सपना। हाँ, शिकारी? सपना। अबे। भैया, रवि? अब हाँ। हाँ। बहुत यार, बहुत तेज बुखार है यार। कुछ नहीं भैया। कहा थे घर सब बढ़िया है? सब बढ़िया। दवाई वाई कराया नहीं का? तोरे बप्पा को बहुत याद आवत है, तोरे घरे चलब यार। बप्पा की याद आवत है? हाँ। चला यार, घरे चला फिर। हमारा घर तो है, घर चला, वापस मिलेगा तो। चला भाई। अरे तो भैया करा लिया यार बुखार के। नहीं यार, उनसे मिल ली, बस ठीक हो जाएगा। हाँ। बिटिया, घरे में केहू आओ करे दुआरे, तो पानी दाना लेके निकरा ना करा। और रवि लोग भेजे करा पानी वानी लेके, तू ना निकरा करा। ठीक है बाबू। हाँ, हम जाते हैं खेते। ठीक। हाँ बप्पा। बप्पा खेते गा हैं। चला बैठा, पानी वानी पिया यार। भैया रवि यार, हमारे बुखरवा बहुत तेज बढ़त है यार। चला दवाई कराई ना। जाता ले तब तो हम आराम करी थे यार। यार, चलता डॉक्टर देख के दवा दे तो बढ़िया दवाई देता। अरे, एक खुराक लेके भी ओकर बाद में चल के लीन जाए थोड़ी देर में। चलो फिर आराम करा। ठीक। अगर पानी वानी चाहो तो बच्ची हुआ घर में मांग ला, ठीक है? ठीक है। बैठा आराम करा, कोई दिक्कत तो नहीं ना? हाँ, हाँ, मांग। दवा लेके आओ तो तुरंत। हाँ, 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 पूरा मांग लेबे। बाबू, ले तोरे लिए मोबाइल लेके आओ। नंबर है, जरूर हमसे बात करूँगा रोजे। ठीक है बाबू। अब भैया का बाबू रोके हैं, जौना कहें कि जौना कहू आवे ना यार दोस्त, नहीं तो फिर जौना बिगड़ा रहे। ठीक है। सपनी! बाबू आ गए। सपनी! नमस्ते चाचा। रविवा कहाँ हो? काका, का हमरे खातिर दवाई ले। अकेले मेरे रूम क्या करता है? काका, बुखार रहा, लेट। भाग, भाग जल्दी भाग। भाग जल्दी, भाग, भाग। सपनी! ये क्या दवाई ना का है? कोई जौन आवा रहा, लेटा रहा। अबे दिया दवाई ले तो उन्हों दवाई याद हो जाए। पापा कहाँ गए? शिकारी कहाँ गए? इनको बुखार रहा, दवाई लगा रहे हैं। अरे तेकर रोके रही ना हम, ये आज के बाद ओकर ले लेके ना आए ना, घर में जवान बहन बिटिया है, तेकर रोके रही ना। अरे बप्पा, दोस्त दोस्त नहीं, वहाँ भाई आते हैं। हमार बहन ओके बहन, ओके बहन हमार बहन, ऐसी कोनो बात नहीं, फालतू परेशान ना हुआ, ठीक है? हाँ बाबू, भैया सही कहा था। ठीक है, अगर तोहार दोस्त ठीक है ना, अगर कुछ सुनान हमका, अगर बेइज्जती में हमार ना, तू रहबा ना, तोहार दोस्त रही है। हाँ, तो ठीक है। हाँ, जा बच्ची, तू घरे, हम जाते खेते में बेरन डावे। ठीक है। जब तक आए ना, निकलू ना यहाँ से। चला खेते, चला। हेलो, हाँ शिकारी। अरे सपना। हाँ। बाबू, बाबू। कुछ नहीं, बप्पा हरे गहाँ खेते बेरन लगावे। अइहें 2-3 घंटा बाद, आवा हम छता पे ही। भैया तो है? भैयो गहाँ बप्पा के सथवा। अरे बाबू, आवत ही बस 5 मिनट में। सपना, सपना, हम जानते हैं तुमका फोन करबो। तनी सुकून दे दे तू हमका। और का हाल है बाबू? चला फिर भाग चली ना। एक बार बाबू हरे भैया हरे से बतिया कर ले के जा सदिये बियाह करा दिए। जाने भैया। हाँ बप्पा। जौन तोहार दोस्त आवत है, हाँ, हाँ। एके ऊपर हमका शक है। बप्पा, तेरे दिमाग में गलत थॉट है। पुरानिया आदमी, नवा आदमी, दोस्ती हस रिश्ता ये जीवन में नहीं ना बप्पा, विश्वास माना। ठीक है, हम जाते हैं छते पे दाल फैलाई है, बटोर के लेके आवत है। बप्पा बताऊ बा, घर राख लेके जाता है। तू चला बस। शिकारी! रवि, चाचा? कौन चाचा था तुम? रविवा कहाँ लखा था बीमार है का? रुक जाओ पप्पा। शिकारी, हमें दोस्ती के ही सिला देहा। दोस्ती पर से विश्वास उठ गा देस। भैया, रवि भाई बुरा न माना यार, हम तुझसे बतवइया रहन कि ऐसी ऐसी बात है, हमारे दूजी की शादी करा दिया, अगर आप मुनासिब समझे सदिया करा दिया। भैया, जोन तोहार दिल करे वो करा यार, जा। बिटिया, 20 साल तोका सेन पालिन, इतना बड़ा करिन, यही सिला दिए टाइम। एक बार भाई और बाप के बारे में नहीं सोचू, इनके साथे जाए के आपन जिंदगी बर्बाद करबू कि जहाँ बियाह करब हुआं जाबू, ये बता दिया बस। बाबू, गलती हुई, अब जौन तू कहबा वही करबे। रवि, इनका कह दे चुप्पे घरे चला जाए, नहीं बन हमरे हाथे मर्डर हो जाए इनके।